तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है, तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। हाँ, माथ सिया के टीका सोहे, कुंडल की छवि न्यारी है। न्यारी न्यारी ना करियो, रघुबर को जानकी प्यारी है। न्यारी न्यारी ना करियो, रघुबर को जानकी प्यारी है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। हाँ, तोड़ा है भाई तोड़ा है, सीता से नाता जोड़ा है। तुम उठो सिया सिंगार करो, शिव धनुष राम ने तोड़ा है। आए गए बनवारी के बाबू। अउ का बूढ़ा, खेते में पानी लगावा रहै, भुखाए गएन, हम कहेन ला थोड़ा खाए लइ जाए। उ तो सब बात ठीक है, लेकिन काली जहाँ तोहरे साढ़ू भाई बताइन न है रिश्तवा अपने बनवारी का, चलिहा न का लड़की द्याखै? द्याखै तो चलबा यार, लेकिन बनवरिवा तो आई जाए, वही के बिना कैसे चली आए? आखिर वह तो देख लिए लड़की का। लियो, हमार बेटवा आएगा, पूछी पछोर लियो। बनवारी। हाँ बप्पा, का आए? अरे बेटवा, काली तोहारी मौसिया बताइन न है, त लड़की का यहाँ देख दोखि आ बेटवा, अब उमर निकरी जात है, बियाह शादी कइ लियो। आखिर घर में तोहारी अम्मा कब तक खाना पीना बनावत रही? ए बेटवा, नहाए धोए के बढ़िया कपड़ा उपड़ा प्रेस करके पहिर लियो। अब चला कहे आज संझा तई लड़की द्याखै। ठीक है अम्मा, जस कहो। जाए तो फिर हमहूँ जौन जूता उता धोवे के हैं, धोए लइ जाए फिर। हाँ बेटवा, जाओ। अब बियाह करिन लई हमारी अम्मा, जौन है कि कहाँ तक का आखिर बना बना खवाई। पूरे गाँव में हमरे यार दोस्तन के सबके बियाह होई गे। बनवारी के बाबू। हाँ यार, बताओ। अरे चले तो तुम हुआँ चुप्पे बैठे रहो, हमका जौन जौन बात करे के होई, बतकही करे के होई, हमका करे दिहो, ठीक है? अरे हमारी ठसक बनी रहे, लागे कि हाँ, जौन है कि घर के पुरखा प्रधान बूढ़ी वही है। अच्छा चल ठीक, हम बैठी रहबै। तोहिन का जौन बात बतकही करे के होए, अपने समधी समधिन से बात कइ लिहिस। ए दीदी, कहि बीत के होइहैं जीजा, पता है? अब हमका का पता तोहारी जीजा कहि बीत के होइहैं, हम थोरे द्याखा है। दोनों बहिनी बहिनी बतलाए रही। बिटिया रे, ए बिटिया संगीता, जाओ भीतरे चली जाओ, आवे वाले हैं तोहारी, देखो अबे फोन आवा रहा है तोहरे बप्पा के पास, आ यही ठई बैठाए दीन जाई, नाश्ता पानी चाह लइके तू आयो, ठीक है? हम ना जाबे अम्मा तोहका छोड़ के। बिटिया संगीता, ई का कहा तू है? जौन रीति रिवाज बरसन से चली आए रही, बिटिया तो हमेशा पराए घर की होती है, ई तो निभावइन का परत है। पैदा अपने घर मा होती हैं, रिश्ता निभौती पराए घरन मा जाए के, उनका असली घर तो वहाँ ससुरारी निभात है। ए अम्मा, हम चली जाबे, तोर बाबूजी का ख्याल को रखी? ए दीदी, तुम टेंशन काहे लेतू, हम तो हन ख्याल रखे खातिर, हैं? का कर रही हो? इनका भीतरे भेजो, आए गए देखो। आए गए, बड़ी जल्दी आए गए। चल बिटिया, भीतरे जा तुम हंचे। आओ, आओ समधी जी, आओ, बैठा हुआ खटिया पर। आओ बताओ समधी जी, सबनी की तरफ कौनो दिक्कत तो नहीं भई आवे मा? नाही समधी जी, हमका तो कौनो दिक्कत नहीं भई। बुलाओ भाई बिटिया, कहीं ज्यादा टेम नहीं ना है, अपन पूछा पछवारा जाए, जौन कुछ पूछे पछवारे के होए। बिटिया संगीता, ले आओ पानी वानी पत्ता दिया आए। हौती थोड़ा चाहवा बनावे लागी रहे। यही देखा समधिन, हमारी बिटिया वहीं बड़किया हूँ। अभी जौन पीछे खड़ी है लाल सूट में, वही यहीं छोटकिया हूँ। हले समधिन, पानी पियत जाओ। पानी वानी पी लीन जाए, लड़की तो बड़ी टॉप का है, हमरे बेटवा का जोड़ में तोड़ है। आप लोगन के बताओ समधिन, हमार लड़िका पसंद आवा कि नहीं? हाँ समधिन, लड़िका पसंद आवा, लड़की लड़के से पूछ लीन जाए। बिटिया संगीता, जौन तोहरे मन मा हुआ बताई दिहौ, लड़िका पसंद है? हम का कही बाबूजी, जौन तुमका पंचन का मने भावे। बाबूजी, जब तुमका पसंद है तो हमहू पसंद है। लड़िका से पूछ लियो बहन जी अपने। का कहत बेटवा, लड़की पसंद है? हाँ अम्मा, हमका ठीक है। अरे वाह दीदी, जीजा तो पसंद कर लिहिन, लेकिन जीजा बड़े पातर ही हैं। समधिन, अपन फिर यही फगुनहटे कई लीन जाए, काहे से कि अबे लगन चली रही है अपन। हाँ हाँ, काहे नहीं, बस थोड़ा लेनी देनी के बात कई लीन जाए भाई। अब देखो गांव समाज में हमारी बड़ी इज्जत ही है। थोड़ा दान दहेज का अपन जौन है कि देख लिहो भाई अपन। अरे भगवान रे, हमरे घर मा तो तनी गरीबी, दान दहेज हमार बप्पा अम्मा कहाँ से दे पाई है? समधिन, दान दहेज तो हमारे दिए के सामा कासी नहीं न है। ई का बनवारी का महतारी, दान दहेज के मांग ना करो, अपन सिंपलवा शादी कर लियो। बेचारे गरीब गुरबा मनई, लड़की हमका ठीक मिल रही हो, का करेगा? तुम चुपाई मार के बैठे रहो, दान दहेज मिल जाए तो हमार घर भर जाए। काहे से कि जौन है कि हमरे घर मा न इरिज फ्रिज है, न कूलर है, न वॉशिंग मशीन है, न टीवी है, न पंखा है। अपन दान दहेज मिल जाई तो पूरा घर भरी जाई। यही बहाने अपन टोला मोहल्ला का मनई का देखा जाई तो मनई का देखउबे आखिर है, दान दहेज न मिली तो हमरी चार मनई में इज्जत है। देखा समधिनी, दान दहेज तो दिए इनका परी, बिना दान दहेज के बियाह हुआ इम्पॉसिबल है। चलो अच्छा समधिन, टेंशन ना लियो, कहूँ न कहूँ से तो भाई कर्जा पानी काढ़ी मांग के करबे करब। पता करेन है आप लोगन के खेती पाती बढ़िया है, ई बीत का रिश्ता बार बार थोड़े मिली, हम करब चाहे जैसे करी। ठीक है समधिन, फिर दहेज वहेज अपन इकट्ठा खरीद लियो तो फिर दिन तारीख निश्चित करा जाए पंडित से विचरवाए के, अपन होई जाए, छुट्टी मिले। ठीक है समधिन, अब हमका चले दियो समधिन, राम राम। बाबूजी, ई का कहे हो तुम? अपने लगे रुपया तो नहीं ना, कैसे खरीदी हो, कहाँ तक का कर्जा लिया हो? ए बिटिया, तुम टेंशन ना लियो, अब जिम्मेदारी तो बनता है, बिना दान दहेज का आजकल बियाह होई जात है। जाई जाए प्रधान के लगे, तनिक पैसा कौड़ी का मदद मांग लियाबे, अपन धीरे धीरे मजदूरी करके अपन अदा कर दियाबे, का करबे फिर। सब कुछ तो ठीक लागे, लेकिन ई मांग जांच के बात कहि दीन, इसलिए हमरे गुस्सा ही आवत है। तो चुपा रहा बिटिया, बिना मांग जांच के आजकल बियाह कहाँ होत है? ई बीत का रिश्ता बार बार थोड़े मिली तोरी दीदी का। बप्पा, हमका किंचो नीक नहीं लागत, ना करो, ई रिश्ता कैंसिल कर दियो, हमका नहीं करे बियाह कि हमार बाबूजी परेशान होई जाए हमरी खातिर, हमका ना चाहिए। इतने लालची हमार सास, बताओ, दान दहेज कहिया कही रही, हमार ससुर मिनहा करत तबही न। हाँ तो का बाबूजी कहाँ से लइहा, मिनहा कर दियो, दूसर रिश्ता ढूंढा जाए दीदी खातिर। ए बिटिया, तुम मंचे पगलाओ ना, ई बीत का रिश्ता बार बार नहीं मिलता। खेती पाती है, घर दुआर है, उ का चाहिए, अकेले लड़िका है, एक बिटिया है, उनके बेही दिया है, फिर तो सब हमरे बिटिया का है। हमरे बेटवा का बियाह होई गवा, पतोहिया लाए आए ना, अब सबका पूरे परिवार भरे के बोलाए के हम देखउबे कतना दहेज मिला है, कतना दान दहेज मिला, आँखी खुल जइहैं सबकी आँखी। वरा गीतिया, कहाँ घूमा करत जब देखो जब? कहाँ गए ना है अम्मा, गए ना अपनी सहेली लक्का। आ तोहारी नई नौधा भौजाई आ गई, हैं? कबो घरहूँ बैठी जावा करा, वही के साथे ती रोटी दाना बनावे सीख लियो, हाथ बटावे सीख लियो, हैं? कल के तोहूँ ससुरे जइहा। रहे दिया सासू अम्मा, काहे हल्ला करतू, हमारी नंदरानी कहिया कुछ ना कहा। लियो चाह पी लियो। चलो भौजी तोहरे साथे कौन काम धंधा करावे कराए ले चले, हमारी अम्मा खोपड़ी चटी लई नहीं तब। नाही नंदरानी बैठो, अब हम आएंगे न, हमरे आए पहिया तुम काम करिहो तो बेकार है। पतोहिया तो ठीक ही मिली है, बस थोड़ा तोहरे बाबूजी देनी लेनी में कमी कई दिहिनी। सासू अम्मा अपने भर तो खूब दिहिनी, इतना कर्जा पानी काढ़ी के मोटरसाइकिल दिहिनी, जौन है कि पूरा तुहार समझो घर गिरस्ती सब भरी दिहिनी, उ का चाहत रही तुमका? अरे पतोहिया ताना नहीं मारित, कहे का मतलब ई है कि हमरे जतने बराती गए रहे सबका कुछ कुछ गिपट इपट दई देती, एक एक कुछ नहीं तो पैंट बुशर्ट का कपड़ा, जतने बराती रहे 100-150 तो रहे, कौन बहुत ज्यादा रहे। आजकल का फैशन हुआ के बरातिन का दिए का चाहिए, तो अरे बाप यहाँ नहीं कर सका, हमार मारी से बेइज्जती करवाए दिहिस। खैर हम कुछ कही तो नहीं ना, बस एक बात बताई था। हमार बाबूजी इतना कर्जा पानी काढ़ के परेशान भवा, अब पता नहीं कतने सालन में यहाँ वो कर्जा अदा कर पाई हमार बाबूजी। इनका भाई कमाई है, बरातिन कहिया, बरातिन का कहाँ को दे पावत है। अरे इनका घर भर दिन गवा, बरातिन को दई अब। चलो भौजी, काम धंधा कराई ले चले, तुम टेंशन ना लियो, इनका तो काम है, इनका पेट कबो भरी? ससुरे का मनई चाहे जतना दई दिए, चाहे जतना दई दिए, ससुरे वालन का पेटे नहीं भरत कहियो। आओ, आओ बच्ची सुंदरा, बैठा आए, बैठा, चाह मंगाई था अपनी पतोहिया से। अरे बहिनी, जब मंगौता ही तो मंगाई लियो, वैसे तो एक चाह पी के आन अपने घर से, पतोहिया हमारी बनाई सी रहे, लेकिन यही बहाने तोहरी पतोहिया का चाह पी ली। पतोहिया, पतोहिया रे, चाह लया काकी का दई दे आए। आई तो सासू अम्मा। और बताओ बहिनी, अरे सुना है गांव भरे में ही सबसे ज्यादा दान दहेज तोहिन का मिला, माँ तोहार घर भरी गवा। अब बताओ बहिनी, कूलर का पानी बैठे बैठे पीहो बहिनी। हाँ बहिनी, अब तक कौनो दिक्कत ही नहीं ना ठंडा पानी का। हमहू बहिनी तोहरे घर से मांग लई जावा करब। हाँ बहिनी, अउ का, कूलर आई गवा, पानी वानी पिए का सुविधा होई गए, फ्रिज आई गवा है, पंखा आई गवा है, बेड है, इलेमारी है बहिनी, सब कुछ समझो दहेज में सब कुछ मिला है। मोटरसाइकिल है, अपन कहूँ जात भुर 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 अपन स्टार्ट कर लियो, चल दियो अपन साइकिल। फाटा से जाए के परत रहा, बड़ी बदनामी बेइज्जती होई जाता रही। लियो काकी, चाय पी लियो। तो ये समझो साक्षात लक्ष्मी है, लक्ष्मी तोहरे घर के। बनवारी के महतारी, तोहार तो समझो भाग्य खुली गए, भाग्य। हाँ, बस भाग्य तो खुली गए, बस थोड़ा थोड़ा कमी जस्ती कर दीहिनी, बरातिन का सेवा और अच्छे ढंग से कई देती, घर तो हमार भरिन गवा। हाँ बहिनी, आजकल तो पैंट बुशर्ट का कपड़ा चलत है, बरातिन का टिफिन चलत है, बैग चलत है, कुछ हुए दे देती बहिनी। पी लियो बच्ची सुंदरा, चाह पी लियो। अच्छा, चाह तो बहुत अच्छी बनाइस पतोहिया। चलो बहिनी, तुमका चलो भीतरे तो तुमका दिखाई दे चला अपना जौन है कि सामान। अरे बहिनी, का करिहो देखाई के, का करबई? कौन हमारे कामे आई उ सामान? तोहरे तो कामे आई। का बात करतू? अरे गर्मी आइ गए, बढ़िया कूलरे का पानी तुमका पियावा करबई। आई काहे टेंशनिया तू है? चलो आ देखाई दई चलाई। बरंदवन तो रखी सब सामान, अब भीतरे कौनो सिट्टई नहीं करीनी। अब का करी बहिनी, सोची तो रहने अतना दान दहेज मिला हमारी पतोहिया कइहाँ, बिजली का बहिनी खर्चा अबकी बहुत आई जाई समझो। बिल will भरे के नहीं परत रहा, जीरो आवत रहा, लेकिन समझो बहिनी इतना सामान सट्टा तो मिल गवा है। अब बिजली का भरे का औकातिन नहीं ना, सामान मिल जाए तो वही का टेंशन, बिजली का बिल कैसे भराई। ई तो सही कहे बहिनी, ई तो हम सोचबे नहीं भएन कि सब बिजली से चली तो बिजली बिल भरे के परी। हम तो सोचे रहन कि हमारे बेटवा का बियाहे में छोटकौना का खूब सामान सट्टा मिली यही तरह मंगबई, लेकिन बहिनी हम तो डेराए लागेन कि हर महीना बिजली बिल को भरी, कम से कम बहिनी हजारन रुपया बिजली बिल I जाई। उ तो बात सही कहे बहिनी। कुछ दिन बाद। पतोहिया हो। हाँ सासू अम्मा। हमारी बच्ची कइहाँ सब कुछ सिखाई दे, काहे से कि ससुरे जाई काली का मान लिया तो ससुरे वाली ई ना कहे कि भौजाई रही, महतारी रही, कुछ सिखाइसि नहीं ना। ठीक है, काम धंधा सिखाई दे, गवनई भजनई सिखाई दे, एक आधी गाई दे, यही बहाने हमहू सुन लई, और यही बहाने जौन है कि हमारी बिटिया सिखिउ लई। अच्छा ठीक है सासू अम्मा, सुने के तोहार मन है, अब कहाँ से कहाँ का बात लई जाए रही है कि बच्ची का, बच्ची का तो खुदे आवत सब चीज। कै बच्ची? कहाँ आवत है भौजी, अब तुम आई सिखाओ। मैं हूँ बालम पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ बालम पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। ससुर है मेरे पापा जैसे, सास को मम्मी बना लूंगी। ससुर है मेरे पापा जैसे, सास को मम्मी बना लूंगी। सास ससुर की करके सेवा, दिल में जगह बना लूंगी। सास ससुर की करके सेवा, दिल में जगह बना लूंगी। मैं हूँ बालम पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ बालम पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। जेठा मेरे भैया जैसे, जेठनी को भाभी बना लूंगी, जेठनी को भाभी बना लूंगी। आधा काम करूंगी घर का, आधा काम करूंगी घर का, उनका हाथ बटा दूंगी। आधा काम करूंगी घर का, उनका हाथ बटा दूंगी। मैं हूँ साजन पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। मैं हूँ बालम पढ़ी लिखी, तेरे घर को स्वर्ग बना दूंगी। ए भौजी, बस ही करो, तेल लाग गवा हमरे बारन में। बहुत अच्छी गौनई गाए भौजी हो, हमका तो आइ गा, हम तो सीखी लीना है। सही पतोहिया गौनई उनई गावे तो बहुत बढ़िया आवत है, खाना बनावे बढ़िया आवत है, तने दिन से जब से आई बनाए रही, सब काम करे बढ़िया आवत है। हमारी भौजी जब से आई हैं, जब से हमसे हमारे भौजी से खूब पटत है। ला वह बात कही दई जौन बहुत दिन से कहवार है ना। अम्मा बाबूजी से तो कही नहीं पाइत। भौजी, तुमसे कुछ बात करे का है। का बात करे का है नंदा रानी, बता। ए भौजी, बड़ी सीक्रेट बात है, अंदर करा चले, भीतरे हियाँ अम्मा है, जान जाए नहीं तो। का है नंदा भौजाई खुसुर फुसुर लगाया है? अम्मा कुछ नहीं खुसुर फुसुर लगाए ना, अब का हुआ अपने भौजी से बातों नहीं कर सकित कौनो? हर बात तोहसे बताउब जरूरी है? अच्छा नंदा रानी भीतरे आ। होई कौनो बिटिया हमजोली हमार बिटिया पतोहिया के, अब हमसे का हर बात बतावे। जस मन के चाहित रहन वस पतोहिया हमका मिली। बनौतो खाउतो बढ़िया है, गौनई भजनई में यहाँ सबसे फारवट है। हमारी बिटियो को सब कुछ सिखाए दई, और जौन है लेनी देनी में यहाँ हमारे औकात के हिसाब से खूब तो करी नी, और का करी है। बस कब्बो कब्बो सुनाए दई जौने पतोहिया आपन ना चलावे। अच्छा बुढ़ऊ, अपने साढ़ू भाई से कहि दियो कि अब लड़िका के तो हमरे बियाह कराए दीन, अब बिटिया कइहाँ कहूँ दमाद हियारे बतावे। हाँ, वो तो सब ठीक है, लेकिन अतना दान दहेज कैसे हम पंचे दई पउबे? पैसा तो एक्को जेब मा नहीं ना। बात तो तुम सही कहो, ऐसा कौनो रिश्ता मिल जाते कि सब कुछ हुआबो करते वही के घरे, आ हमका कुछ दिए का ना पड़ते। ए भौजी मान जा, तोहिन का बात करे का है भौजी अम्मा से, हमार तो हिम्मत नहीं परत अम्मा बाबूजी से बात करे का। ई का कहा तू नंदा रानी, हम कैसे बात करी? हमारी बात सासू अम्मा ससुर जी मनिहैं? भौजी मिनहा ना करो, भैया से तोहिन का बात करे का है, अम्मा बाबूजी से तोहिन का बात करे का है। तो कहिहैं तो थोड़ा हमका सहानुभूति मिली, हम डायरेक्ट ना कही पउबे इतनी बड़ी बात। अच्छा नंदा रानी ठीक है, जब तुम हमरे ऊपर विश्वास करिके इतना कही रही हो तो चला हम कोशिश करबे अपनी तरफ से। हमका पूरा भरोसा रहा कि हमारी भौजी हमार साथ जरूर दई, केहू दिए चाहे ना दिए। ए भौजी, यही लगे बात करो ना, चले हमका लागत बाबुओ जी आए गए हैं। अब भैया का संझा का बताई दिहो। अब सासू अम्मा का सबक सिखावे का मौका मिला हमका। अब देखो, हमरे घर वालन के जौनी तना ई परेशान करिन ना, अब इनका तो हम अच्छे से सबक सिखाए के रहब। कौनो ऐसा रिश्ता मिल जाते कि हमका दानो दहेज कुछ ना दिए का पड़ते, बिटिया के हमरे पसंद करिके बस बियाह कर लियाते। सासू अम्मा, ससुर जी, एक जरूरी बात करे के रही। हाँ पतोहिया, बता। सासू अम्मा, नंदरानी कहू का पसंद करे हैं और वही से बियाह करा चाहती हैं। राहुल नाम का लड़का है। पता नहीं हमारी अम्मा बाबूजी कहूँ गुस्सा ना होइ जाए ही बातें से। यही बस डराई थे भगवान, हाँ कर दिए। अरे, ई तो बहुत अच्छी बात है। अरे, हमारी बिटिया हमका नहीं बताइसि, हमरी पतोहिया का बताइसि। अम्मा बाबूजी, तो तुम पंचे कुछ कहे नहीं ना? ए बिटिया, हमका कौनो आपत्ति नहीं ना है। जब तोय लड़िका पसंद करे अपने आप तो काहे खातिर, आजकल लव मैरिज का रिवाज है, कर दिया बे बियाह, कौनो दिक्कत ही नहीं ना। हमका तो पता इनके दिमागन में का चलत है। अरे भौजी, हमका तो विश्वास ही नहीं होत कि हमारी अम्मा बाबूजी लव मैरिज के खिलाफ नहीं ना, राजी कैसे होइगे? नंदरानी, खुशी मनाओ, यही से अच्छी खुशी का बात है कि तुम्हारे मन मर्जी का बियाह होई। ए भौजी, हम जाई अपनी सहेली के बतावे। सासू अम्मा, अउ जौन पता वता लगावे के लगाई लिहो, नंबर वंबर हमका दिहिन, फोन नंबर। पतोहिया, हमारी बिटिया तोहसे बताई दिहिसि, हमसे डरात रही। अब आगे का काम हमार पंचन का है, आगे के विषय में लड़िका से का बात करे, घर वालेन से का बात करे, ई सब हमार पंचन का काम आए। का जौन हम सोचि रहन वह तोहू सोचि रहे बुढ़ऊ? अरे लव मैरिज होइ रही हमरे बिटिया की, तो और अच्छी बात है, कम से कम दान दहेज दिए छुट्टी मिली। लव मैरिज में तो कहू दान दहेज दियाते नहीं ना। वही से तो हमहू खुश होइ गए कि अपने आपा बिटिया पसंद करे लड़िका कहिया, तो दान दहेज मंगबे न करिहे। और लव मैरिज में को मांगत है, एक दूसरे से प्रेम प्यार करत ही। ऐसा करा जाए, बिटिया से नंबर लइके काल्हि बोलाए लीन जाए, अपन बातचीत कइ लीन जाए, जस कहाँ पंच बियाह कर दीन जाए। हाँ, हाँ, काहे नहीं। हाँ अम्मा, का होई रहा? का होई रहा बिटिया, तोहरे बाबूजी काम पर गए हैं, अब हमका जाए के खाना लइके, बिटिया, काल से हमहू काम पइहाँ प्रधान खिया लाग गए। काहे अम्मा, तो काहे लाग गए? बाबूजी करत तो हैं आराम आराम से। अरे का बताई बिटिया, बबुआ जी के तोहरे देह में जुठवा रहे हैं। अबे मान लियो करत साल दुई साल, अबे छोटकी बहिनी में तोरे बियाह है कहीं, कर्जा उतारे कहीं। अब हम सोचित हमहू लागी जाई, दुई जना करा करी, थोड़ा जल्दी होई जाए, उतरी जाए कर्जा पानी। का बताई, हमार तबियत नहीं ठीक रहत है। ये तोरे बियाह में कर्जा वर्जा ले लीना है, अतना अतना दहेज दिए के परा है, कैसे उतरी? तो तोहार बाबुओ जी करिहैं काम, हमहू करबे, थोड़ा जल्दी निपटी जाई। हमारी वजह से हमारे महतरिया के इतना परेशानी हमारे बाबूजी का झेले का पड़त है। अच्छा ठीक है अम्मा, तो खाना बाबूजी का दया, फिर बाद में बात करबे, रखी थे। हाँ ठीक है बिटिया। इतना इतना हमारी अम्मा बाबूजी मर मिटे, तबही ना हमारे बुढ़ंचव का दान दहेज कम है, तबही ना ताना मारे में यहाँ कमी नहीं रखती है। करे दियो इनके बिटिया के बियाह, ऐसा सबक सिखौबे ना कि बतावत ना बनी। सोचती होइहैं लव मैरिज करी के फ्री फंड में बियाह कर दिया है बिना दहेज के। लिए जनती हैं, दिए नहीं जनती हैं। हमारी वजह से हमारे अम्मा बाबूजी का इतनी तकलीफ होई रही। अगर ई दान दहेज ना मंगती इतना तो काहे हमें अम्मा बापा कर्जा लिए के पड़ते? ई बुढ़ापी में यहाँ काहे कहिया उनका जौन इतना मेहनत मजूरी करे के पड़ते? हमारा आदमी वही तरह के कि मैं नहा नहीं कर सका कि ना दान दहेज मांगे, गरीब गुरबा मनई है। पैसा एक नहीं है, कैसे करूं सगाई, कि बिटिया सयानी होई गई ना। सबसे बड़ी समस्या बच्चों की पढ़ाई, कि बिटिया सयानी होई गई ना। पैसा एक नहीं है, कैसे करूं सगाई, कि बिटिया सयानी होई गई ना। बरिच्छा मांगे 50,000, तिलक में मांगे कार, मांगे खिचड़ी की खवाई टेलीविजन, कि बिटिया सयानी होई गई ना। पैसा एक नहीं है, कैसे करूं सगाई, कि बिटिया सयानी होई गई ना। पतोहिया रे! हाँ सासू अम्मा। कहाँ गए बिटिया? वही का तैयार करके दुआरे ले आओ, देखो वाले आए गए हैं। वो अपने मनपसंद का लड़का ढूंढिसि है, और लव मैरिज कर रही है, तो हमहू पंचे लव मैरिज के खिलाफ नहीं न, अपने बिटिया के बियाह कर दिया भाई, सुखी से जाई अपने घरे। आखिर कहूँ न कहूँ बियाह करे के पड़ते, तो अपन जौन बातचीत करे के होए पंचे कर लिए भाई, तो नाश्ता पानी लेके बिटिया कहिया दुआरे बोला। ठीक है सासू अम्मा। अब समधिन देखो भाई, तोहार बेटवा हमार बिटिया एक दूसरे का पसंद करे हैं। अब आजकल लव मैरिज का जनतुआ है जमाना है। हमारी बिटिया तो कहाँ में यहाँ संकोचे करती रही, अब साथे पढ़त लिखत रहे। हम कहे आजकल लव मैरिज के जमाना है, काहे खिलाफ होए? महतारी बाप आजकल लड़िकन के मन के कर दिए तो लड़िका खुश है, महतारी बाप खुश है। बिटिया का बाप, बेटौना तो ठीक है, पसंद करिस हमार बिटिया। हाँ, हाँ, बेटौना ठीक, कौनो कमी नहीं, पढ़ा लिखा, स्टाइलेट है। वही के महतारी कतनी अंग्रेज है, देखा ना, चश्मा समा लगाए के मारी, सोने के चेन वैन पहिन के आई है, लागत बहुत बड़वार घर के हैं। चलो, अतने बड़े घर मा बियाह होई जाए, फ्री मा शादी होई जाए, कुछ दिए लिए के ना पारी। समधिन, आपो कुछ बोलो भाई। हम क्या बोलें, अपनी लड़की को बुलाओ, आखिर हम भी तो देख लें। हमारा बेटा ही पसंद किया है ना, मैंने तो पसंद नहीं किया अभी तक, मैंने देखा ही नहीं। मम्मी, गीता बहुत सुंदर है, आप देखना, एक ही बार में आप पसंद कर लोगी। चलो ठीक है, बुला लो अपनी बेटी को भाई। पतोहिया रे, गीता का ले आओ। लौटी है बच्ची। ये द्या समधिन, यहाँ आई हमारी बिटिया गीता। देखो मम्मी, कितनी सुंदर है गीता। तुम्हें तो सुंदर लगेगी भाई। वो क्या है ना, कहावत है, दिल लगा गधी से तो परी क्या चीज है। इस लड़की में तुम्हें क्या दिखाई दिया? अरे मम्मी, बहुत संस्कारी है, आप देखना, शादी होके जाएगी तो पूरा घर का जिम्मेदारी संभाल लेगी। तो समधिन, कैसी लगी हमारी बिटिया? समधिन, लड़की तो पसंद है, बस थोड़ा लेन देन की बात कर लिया जाए। का समधिन लेन देन के बात? अब लड़की लड़का एक दूसरे के पसंद करे हैं, राजी हैं, लव मैरिज में यहाँ कौनो लेन देन थोड़े होत है। अरे नहीं मम्मी जी, कैसे लेन देन नहीं होता है? लेन देन तो होता है, हम कोई चोरी से थोड़ी ना शादी कर रहे हैं, कोई भगा के थोड़ी ना ले जा रहे हैं आपकी बेटी को। अब बता के शादी कर रहे हैं तो दहेज आपको भी देना पड़ेगा। और हाँ, हमारे परिवार में हमारी बहुत इज्जत है और ऐसे थोड़ी ना इज्जत गंवाएंगे, हैं? शादी तो करोगी, अब हमारा बेटा कोई बिना बताए तो कर नहीं रहा, तो दहेज तो पूरा देना पड़ेगा। और दहेज की हम लिस्ट बना के व्हाट्सएप पे भेज दिए हैं अपने लड़के को। हमारे लड़का जो है आपकी बेटी को भेज देगा, अपना लिस्ट देख लेना क्या क्या सामान है। बेटा, एक बार बता दो तो कितना सामान है? मम्मी, आप ही बता दो। एक डबल बेड ले देना, बड़ा वाला बढ़िया सा, और एक अलमारी बड़ी वाली, और क्या नाम है, बक्सा बड़ा वाला अलग से, फ्रिज बड़ी वाली, कूलर बड़ा वाला, एसी भी हमारे घर में चाहिए क्योंकि हम बड़े लोग हैं। और क्या नाम है कि एसी चाहिए इसके, अपनी बेटी के रूम में लगाने के लिए, हमारे रूम में तो लगा है। और वॉशिंग मशीन बड़ी वाली चाहिए। हमारे घर में तो सब कुछ है, लेकिन फिर भी अपनी बेटी को तो देना ही पड़ेगा ना। वो क्या है ना, चार लोग आएंगे, पूछेंगे कि भाई, क्या लाई है बहू, तो दिखाना पड़ता है ना, हमारे में रीति रिवाज है। और हाँ, हमारे बेटे के लिए कम से कम चार पहिए की गाड़ी चाहिए और कैश में चाहिए 5 लाख। अब आई बूढ़ा का मजा। और ये समधिन, ई काया कहा तू, हम ई शादी थ्वारी कर पउबे? इतना दान दहेज हमरे लगिया कहाँ, हम तो दहेजे नहीं देवार रहेन। जब हमार बेटवा, तोहार बेटवा, हमार बिटिया लव मैरिज कर रहे हैं एक दूसरे का यहाँ, जब पसंदी पसंदा करके लव मैरिज कर रहे हैं, तो काहे का दान दहेज? देखो बहन जी, आप हमरे हियाँ से जा सकत हो, हमका ये रिश्ता मंजूर नहीं ना। जब इतना दान दहेज दिए क है, तो हम अपने मनपसंद के शादी न करबै? आई, का करे के लव मैरिज करबै? हम तो ई खातिर लव मैरिज करे के राजी होई गए नहीं कि चलो दिए के ना परी, अपन लव मैरिज होई जाई अपन। तो ठीक है बहन जी, राम राम, हमको ये रिश्ता मंजूर नहीं। खुद ही बिना दान दहेज के हम शादी कैसे कर लें? ए अम्मा, ई काहे कहत? जब तो भैया के मत्ता दान दहेज लिहे, सब कुछ लिहे, तो हमरे के काहे ना दिया है? हम करबै तो इन्हीं के साथे, राहुले के साथे बियाह। चलो बेटा, हमारे लिए कोई कमी नहीं है बहुओं की, कहीं से भी हम बहू ले आएंगे। राहुल, तुम तो समझो, रुक जाओ ना प्लीज। हम क्या समझें? तुम्हारे माँ बाप जब दान दहेज लेना जानते हैं तो दान दहेज देना भी जानना चाहिए ना उन्हें। बिटिया, तो टेंशन ना ले। अरे, ई सारी लालची हैं, इतना इतना दहेज मांगी रहे हैं, ई सारी इतना लालची हैं। बिटिया गीता, तुम टेंशन ना लियो, देखियो इनसे ज्यादा अच्छा रिश्ता ढूंढ के लउबे तोहरे लिए। अब बिटिया हमारी गुस्सा आएगे, तिनिक देर में गुस्सा ठंडा हो जाई। ए जी, हम तो सोचा रहे कि चलो बिना दान दहेज के शादी कर दीन जाई, अपन हमरे घर से एको रुपया खर्चा न होई, लव मैरिज होई रही। ई तो सारी इतना लालची, कितना मांगत रहे। वही तो हमहू सोचा कि चलो, यही खातिर तो हम लव मैरिज का राजी भएन ना है, नहीं का जरूरत, कहूँ अंत्यन से न रिश्ता कर दिया अपनी बिटिया का। अबे देखो कितना सबक सिखतू बूढ़ा। अबे तो असली मजा बाकी नहीं है। हमरे बाप महतारी कहिया एको कसर नहीं छोड़े हो। अब जब दिए के बेरी आई तो पीछे हटतू। अच्छा करिन राहुल की मम्मी और राहुल, जतना जतना फोन पर सिखाए दी ना, सब कुछ वही तना कहिन। ई कहाँ का जात है बिटिया? ए अम्मा, जब तोहारी औकात ही नहीं बियाह करे का, तो हमहू जाई जाए भाग के शादी करे राहुल के साथे। ई काया कहा था बिटिया, तो हमारी इज्जत लई डूबी है मारी, आय? अरे तोहार कहूँ अंते बियाह कर दिया, बस जरूरी वही घर में बियाह करब ते लालची लोगन खिया? ई घर से भागी जइहे तो हमार गाँव टोला मोहल्ला रिश्तेदारी में इज्जतिन डूबी जाई सब। बहुत हमरे महतारी बाप का परेशान करे हो तुम पंचे। अरे पतोहिया, ए पतोहिया, तो समझदार हमारी बिटिया कुछ समझौते काहे नहीं ना? अब चाहे जितना हमका केउ समझावे, हम समझे तैयार नहीं ना। सासू अम्मा बेमा हम का समझाए दई। अब नंदरानी केतना बड़ा फैसला है, जब आप लोग बियाहे नहीं कर रहे हो, हैं? काहे नहीं आखिर दे रहे दहेज? जब हमरे बियाहे में इतना दहेज लिहो है, तो बिटिया के बियाहे में दिए के चाहिए ना। बेटवा के बियाहे में लिए जनतू, दिए नहीं जनतू। देख लिहा बुढ़ऊ, हमार पतोहिया नहीं साथ दई रही है। ए बिटिया, तो भाग के ना जाइस, तोहार बियाह हम करबे वही घर मा। अब हमार प्रण है, चाहे जितना दान दहेज दिए के पड़े। अब भाग के चली गए, नाक कटाई लिया है, तो हम तो कहूँ मुँह देखावे लायक के ना रही जाब। बिटिया, हाथ जोड़ित है, भाग के ना जाओ। हम चाहे जहाँ से करी बियाह, चाहे हमका एक बीघा खेते बेचे के पड़े, हम करब, सब कुछ दियाब लियाब, लेकिन तो भाग के ना जाई घर से। सोचा रहे फ्री फंड में बियाह होइ जाए, लेकिन मुश्किल लागत है। हमार बिटिया इतना बड़ा कदम उठाए लई, हम ई नहीं जानित रहेन। हमका बियाह करे के पड़ी। ए जी, ए जी, अब बियाहे के तैयारी करो, जितना लिस्ट दिहिन, सब कुछ बताइन, सब खरीद खरीद धरो, चाहे बीघा खेतिन बेचे के पड़े। आज समझ में आए रहा, दान दहेज लिए वहाँ से बड़ा नीक लागे, लेकिन दिए में बड़ा कष्ट होत है। समझ में आइ गवा है, जब भौजी का महतारी बापन का परेशान करे, जौन बेचारे कितना गरीब रहे, हैं? अब तुमका दिए का पड़ रहा तो कष्ट पड़ रहा। अरे पतोहिया, हमका माफ कर दे, तोहर महतारी बाप तो इतना गरीब रहे, तौन हम इतना दहेज लई डारा है, आय, कौनो कसर नहीं राखा, तोहू कहिया सुनावा करी थे। हमका माफ कर दे रे पतोहिया, आज समझ में आइ गवा है, दहेज लेना देना दोनों बेकार है। हेलो। हाँ गीता, का होई रहा? का होई रहा का? हम तो तोहरे हियाँ का अपन बैग वैग लइके भाग के आइत रहन कि तुमसे भाग के शादी कर ले। अब हमरे महतारी बाप के तो औकात है नहीं दान दहेज दिए का। अरे नाहीं नाहीं, वही के सबके कौनो जरूरत नहीं, हमका कुछ ना चाहिए माई मम्मी, कुछ ना चाहिए। तो एक छोटा सा नाटक आए रहा तुम्हरे महतारी बाप के आँखी खुआले का। ई का कहत हो? कहाँ है तुम्हरे मम्मी पापा? बात कराओ। लियो, हैंड फ्री कर दीन राहुल। ले अम्मा, बात करो राहुल से। हाँ बेटवा, बोलो। ए बेटवा, टेंशन ना लियो, जितना दहेज कहे हम बियाह करबे, चाहे जहाँ से खेत पात बेच के करी। सासू मम्मी जी, आप टेंशन ना लियो, दहेज वहेज हमका कुछ ना चाहिए। ई तब सबक सिखाएन, ई हमार और तोहरी पतोहिया का प्लान आए रहा है। ठीक है, अब तुमका एहसास भवा, दहेज लियाब तो बड़ा अच्छा लागत, लेकिन दिए में बड़ा कष्ट पड़ रहा है तुमका। कितना कष्ट पड़ा होई वो बेचारे गरीब माँ बापन कइहाँ। एहसास करे अपनी गलती का। हाँ, हाँ बच्चा, बिल्कुल गलती का एहसास भवा है। बस सासू मम्मी, आप बियाहे की तैयारी करो, हमका दहेज कुछ ना चाहिए, हमका खाली गीता चाहिए, गीता। ठीक, हम फोन रखित है। ए पतोहिया, माफ कर दे हमका पंचन का। ए भौजी, अच्छा सबक सिखाए हमरे अम्मा बापा का। दहेज लियन त एको कसर नहीं छोड़िन। अब दिए मइहाँ कतना इनका जौन है कष्ट परा है, फ्री में शादी करवा रहे। पतोहिया, माफ कर दे, बहुत बड़ी गलती होई गई। तोरे अम्मा बापा के जितना कष्ट होई रहा ना, जितना पैसा कर्जा लिहे हैं, हमका चाहे आधा बीघा खेते बेचे के पड़े, हम थोड़ा बहुत खेत बेच के उनके मदद करे के तैयार हन। बेचारा का जौन है कर्जा पानी लइके तोर बियाह करिन, इतना इतना मांग लीन है। आखिर उ दान दहेज हमरे घरे तो सब आवा, हमरे कामे आ रहा, उनका बेचारन के का कामे आए रहा, लेकिन मरी मिटे हमरे कहे पर। सासू अम्मा, हमका माफ कर दी, हमहू गुस्से में का करी बैठे ना, बस तुमका पंचन का आँखी खुआले की सोच लियो, जब हमरे महतारी बाप का कतना कष्ट भवा होई दहेज दिए में, आय, जबकि उनके पास कुछ रहबे नहीं भवा, और तोहरे पास तो दसन बीघा खेती, तब तुमका कतना कष्ट होई रहा। हमरे महतारी बापन के पास बेचारा उनके पास रहा नहीं, तब बहिना कर्जा पानी काढ़ के दिहिन, तोहरे कहे पर इतना परेशान करे हो आप लोग। पतोहिया रे, हमका अपनी गलती का भरपूर एहसास है। अब गलती का पश्चाताप यहाँ है कि हमरे लगे इतना खेती पाती हुआ तो भवे इंसान का इतना परेशान तोहरे महतारी बाप का करेन, चाही तो उतना हम सामान खरीद सकित रहन, लेकिन अब हम चाहे हमका खेतिन बेचे के पड़े थोड़ी बहुत बेच के तोहरे महतारी बाप का कर्जा अब अदा करब हम। यह हमरे गलती का पश्चाताप है, यह हमरे गलती का सजा है। अगर सासू अम्मा यही विध करिहो तो समझो हम तुमका अपनी अम्मा से बढ़ के मानब, हमार महतारी बाप का परेशानी दूरी होई जाई। करब, करब जरूर पतोहिया रे। वाह भौजाई, का सबक सिखाए हमरे महतारी बाप का। इतना बढ़िया प्लान करे रहे, हमका तो कुछ पता ही नहीं रहा कब राहुल का फोन करके इतना बड़ा प्लान कर लिहो। देखियो भैया बहिनी हो रे, गांव समाज में ये दहेज प्रथा बड़ी खराब है। इतनी सारी वीडियो बनाई जाती हैं, इतना जागरूक किया जाता है टीवी के माध्यम से, मोबाइल के माध्यम से, लेकिन तबहिनो गांव समाज में यहाँ ई दहेज लेना, दहेज देना तो कबो खत्मे ना होई। चाहे बेचारे महतारी बाप गरीब रहें, चाहे अमीर रहें, अरे तुमका दहेज लिए इनका है तो अपने घर में वह सामान खरीद लियो। श्रद्धा से, स्वेच्छा से जौन कन्यादान कर दीन जाए, सगुन के तौर पर दई दीन जाए, बिटिया का विदाई कराओ। और जबरदस्ती से इतना दहेज लियो, ई तो बहुत पाप है, बहुत गलत बात है। बाकी आप लोगन का ये वीडियो कैसे लगी भैया बाबू बहिनी लोग, जरूर कमेंट करके बतायो। और हाँ, जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, वो दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लिए और अपना प्यार दुलार सपोर्ट यही तना बनाए रखें दिव्या आरबीएल चैनल का। और वीडियो देखत देखत भैया बाबू बहिनी आप लोग जरूर लाइक कर दीन करो, हैं। उंगली का निशान रहत अंगूठा कोई का दबा दीन करो, बस लाइक हो जावा करे, इससे हमका बहुत मोटिवेशन मिलत है। और प्यारे प्यारे कमेंट कर दीन करो, अपने अपन राय जरूर दे दीन करो, अच्छे अच्छे कमेंट करा करो बहिनी भैया बाबू लोग। अब बहिनी होरी, हमारी भजन कहि बीत लाग, जरूर कमेंट करके बतायो। हाँ बहिनी होरी, हमारी सासू अम्मा के भजन कहि बीत लाग, हमार गाना कहि बीत लाग, जरूर कमेंट करके बतायो। और दिव्या आरबीएल चैनल, हमारे चैनल का नाम फिर से एक बार कहित है कि भैया बहिनी होरी, जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, जरूर सब्सक्राइब कर ले, लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर दिए। तब तक के लिए मिलते हैं बहिनी भैया बाबू लोग, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।